अबहीं नीक के सबेर नाय भवा। लावा हाली हाली दुइ चार पाठ पढ़ि ली, तबहीं लागे घर के काम काज करी। काहे से दुइये चार महीना पेपर बचा बा, और जल्दी जल्दी हमें पूरा पाठ खतम करे के बा पढ़ि के। लावा बहिनी, जल्दी जल्दी याद कइ ली। अच्छा, त महारानी जी हियाँ बैठ के मास्टराइन बनतिया हैं। अरे हे महारानी, के कहिस तुहका बैठ के पढ़ाई का? अरे मोरी बहिनी, अब तो माई हमार देख ली हमका किताब लइके पढ़त, अब्बे हमार भद्दरा उतार ले। चुप्पई झाड़ू पकड़ा और घर मा से लइके दुआरे ले कुल झारी बहारी डावा। ना अब्बे कुचरिन कुचरी तुहका झारब। किताब लइके बैठी हैं, कलेक्टराइन बनती हैं, मास्टराइन। बहाव किताब बहाव। ए अम्मा, कितबिया पे झाड़ू ना मारा अम्मा, विद्या माई हुए। का करी विद्या माई हुए त? चुपाई मार के उठा, चल के घर के चौका बर्तन करा। बैठी यहाँ बैठ के कलेक्टराइन बने। हे अम्मा, 4 बजे उठ के हम दुआर महार बहार दे है, सब काम कइ लेहे है, बस खाली खाने बनावे के बाटे। तब थोड़ी पढ़ ली तब जाई बनाई। लागत बा तू ऐसे ना मनबू, यह झाड़ुआ झाड़ू तुहे लगावे के पड़े। ये अम्मा ना मारा, लावा दई दिया झाड़ुआ, ले जाई लगाई दी फिर से। खाली झाड़ुआ ना लगावे के बा, पूरा घर साफ करा, दुआर साफ करा, जाए के गोबर बहावा, सरिया साफ करा, आ तो के खाना वाना बनावा फट्टा से, खाना वाना के तैयारी करा। बैठी यहाँ कलेक्टराइन बनाए। कही जा, ई कितबिया सगरो काल बा हमरे जीव के। लावा आज कितबिया फाड़ फूड़ के बहाई दी। नाही अम्मा, कितबिया ना बहावा, हम सारा काम कइ लेबे जवन कहबू। रहै दे माई, रहै दे कितबिया छोड़ै का, कितबिया छोड़ के काव करबी? जब पढ़े के टाइमिये न पइहे त कितबिया धइ के काव करिहे? कलेक्टराइन त हमही बनब अम्मा, ये थोड़ा बनै पइहे। हाँ मोरी अम्मा, कितबिया ना लिया अम्मा, हम जवन काम कहबू सब करबे, लेकिन कितबिया ना फाड़ा अम्मा। रहै दे माई कितबिया लिए का, जब पढ़ाइन के मौका ना देबी त कहाँ से कलेक्टराइन बनी जइहे? देखे माई, कलेक्टराइन हम बनबै, हम तोर सपना पूरा करब। अरे हमार बिटिया, आइ गयो हमार पुतवा। कलेक्टर त हमार बिटिया ही बने। हाँ, ए बिटिया, आज मास्टर से कहि के तोहार ट्यूशन लगवाई दी। अब ठीक से पढ़ाई करा। हाँ, कलेक्टर बने के बा तुहका, कलेक्टर। पढ़ा लिखा बिटिया, कलेक्टर बना, हमार सपना पूरा करा। अफसर बन जा बिटिया, पढ़ी लिखी के। हाँ अम्मा, काहे ना? आखिर हमरे पढ़ाई पे इतना पैसा खर्चा करत हया, हमार ट्यूशन लगवाई देत हया, तो काहे ना कलेक्टराइन बनबे? जरूर तोहार सपना पूरा करब माई। हाँ बिटिया, काम वाम तू एक्कौ न किहू, बस खाली बैठे बैठे पढ़ा, वहीं खटिया पे खाना पीना, चाय नाश्ता, कुली मोटकी लइ जाए तुहका दे। तू खाली मन लगाए के पढ़ाई करा आ कलेक्टर बना। आ तू मोटका, हना लिया पकड़ा झाड़ू, पूरा घर साफ करा, दुआर साफ करा, चौका बर्तन करा, आ खाना पीना बनाए के सबका खवावा। अब हमरे बिटिया के सेवा करा, ओकर कपड़ा लत्ता साफ करा, धोवा प्रेस करा, ओकर जूता साफ करा। आ हाँ, टेम टेम पे नाश्ता चाय हमरे बिटिया के कमरा में पहुँचावा किहू। हमरे बिटिया के पढ़ाई में किंचो कमी हुए के नाहीं चाही। नाहीं त इहे जान लियो, मार मार के तोहार मुँह फोड़ दियब। चल बिटिया चल, चल मास्टर जी से बात कइ के आज तोहार ट्यूशन लगवाई दी। आ खूब नीक ढंग से पढ़ाई करा, कलेक्टर बना। हाँ माई, ट्यूशन लगवाई दे, आ हम जरूर कलेक्टर बन के देखाउब तहिका। खड़ी ना रहा मोटे, जल्दी जल्दी शुरू करा टहल। का जनी कैसे भैंसिया मोटान चली जाती बा, नीक के खाए को नाई देत, छूटन छाटन खाए के पावत है, तबो का जनी कैसे तंदूरा हुआ चली जाती बा। अपने बिटिया का इतना नीक नीक चीज खवाई थी, मेवा मिश्री, काजू बादाम, मुनक्का, छोहारा, सेव संतरा, तबो नाई मोटाए आवती बा। गरी बादाम खूद खूद दूधे में पकाए पकाए खवाई थी, तबो नाई मोटाती। ए नानी, कोल्हू हुआ चली जाती हैं, बुलडोजर भई हैं। का जानी चोरी चोरी खाई लिया था। अब एकरे ऊपर हमें नजर रखे के पड़े, कहूँ चुप्पे चुप्पे मारी तो नाई लिया थी। हाँ? बिटिया तै चल, चल पहिले तू ट्यूशन लगवाई, एका तो हम देख लियब। एको मिनट पढ़े के मौका नाय पाइत। हमार माई हरदम 24 घंटा हमें टालिन में भिराए रहथिन। और हमार पापा जाए के हुआँ बम्बई में बैठा है। अगर पापा घरे होते तो हमार साथ देते। के कयासा हम करी? अब केसे कही हम आपन दुखड़ा, के हमार मदद करे? चला ठीक बाटे, दिन में घर के सारा काम कइ लेवा करी और रात के ढेबरी बार के पढ़ लेवा करी। और नाही तो बिजली आइ जात है, सड़किया पे खंभा लाग बा, वहीं अंजुआर रहत, वहीं जाए के पढ़ लेवा करी। सबेरे ही उठ के झारे बहारे रहन बहिनी कुल, दुआर मोहार घर सब, लेकिन चलत है फिर से लगाई दियब। हाली हाली झाड़ू वाड़ू मार ली और खाना वाना बनाई के सारा काम कइ ली। सबसे पहले चली आपन कितबिया लुकवाई दी, नहीं हमार माई कहूँ फारी वारी दे तो कहाँ से पढ़बै? काहे से बहिनी हमरे महतारी के कौनो भरोसा नाई न, कुछ भी कइ सकाथिन वे। का करे, आखिर सौतेली महतारी हुए ना। आपन माई होतिन तो समझबो करतिन बहिनी, सौतेली माई कहाँ समझथिन बिटिया का दर्द। जेकर माई नाई है बहिनी, ओकर दुख दर्द समझे वाला यह दुनिया में केहू नाई न। हमहू सोचे रहन बहिनी, पढ़ी लिखी ली और पढ़ी लिखी के कुछ बनी जाई, काहे से हमरे माई के सपना रहा कि हम कलेक्टराइन बनी। तो बहिनी, हम सोचत रहन अपने माई के सपना जरूर हम पूरा करी। हाँ बहिनी, हमार माई यह सपना देखे रही कि हमार बिटिया कलेक्टर बने। चला, अब चाहे जैसे हुए, हम अपने माई के सपना जरूर पूरा करब, चाहे जितना हमें कष्ट उठावे के पड़े। आ ये तो हमार सौतेली माई हुए बहिनी, ये का हमार दर्द समझिहैं। चली बहिनी, हाली हाली कितबिया लुकवाई के और कुल कमवा कइ ली, ना आई जइहैं तब फिर हमार भद्दरा उतरिहैं। के करिहै हमरो दुलार हो, बिना माई के नैहर। के करिहै हमरो दुलार हो, बिना माई के नैहर। माई मोरी हुअती पढ़ौती लिखौती, माई मोरी हुअती, माई मोरी हुअती पढ़ौती लिखौती, माई मोरी हुअती। सौतिन कइ कवन दुआ हो, बिना माई के नैहर। सौतिन कइ कवन दुआ हो, बिना माई के नैहर। के करिहै हमरो दुलार हो, बिना माई के नैहर। माई मोरी हुअती तो अच्छा बर ढूंढती। माई मोरी हुअती तो अच्छा बर ढूंढती। सौतिन कइ कवन दुआ हो, बिना माई के नैहर। सौतिन कइ कवन दुआ हो, बिना माई के नैहर। के करिहै हमरो दुलार हो, बिना माई के नैहर। चला, झाड़ू वाड़ू तो लाग गए, बर्तन धरा बा थोरी के चाही वाला, चली उहो माँज धोई ली यही लागे, तब वही लागे चूल्हा उल्हा बार के खाना बनाई। त मास्टर जी, हमरे बिटिया का खूब बढ़िया से पढ़ाया। बिटिया हमार कलेक्टर बन जाए कि नाय? हाँ, हाँ, क्यों नहीं बन जाएगी? जब अच्छे से पढ़ाई करेगी मन लगा के, तो जरूर कलेक्टर बन जाएगी। आखिर हम सबके घर के बच्चे ही तो मेहनत करके पढ़ते हैं, आगे बढ़ते हैं और कलेक्टर, आईएएस, पीएस सब बनते हैं। हाँ मास्टर साहब, ई बतिया त बाय। तो मास्टर साहब जी, हमरे बिटिया के इतना बढ़िया ढंग से पढ़ावा जाए कि हमार बिटिया कलेक्टर बन जाए। अब आप चिंता ना करिहैं, फीस चाहे जितना लागे हम दियब। हाँ, हाँ, बन जाएगी, बन जाएगी आपकी बिटिया कलेक्टर। बस मन लगा के पढ़ना पड़ेगा, मेहनत करनी पड़ेगी। चला, बढ़िया मौका मिला बा। मास्टर जी हमरे छोटकी बहिनी के पढ़ावत हैं, आ यहरी हम कोने में बैठ के जवन जवन पढ़इहैं तवन तवन सुना करब। वैसे बर्तनवा मांज लियब, वैसे पढ़ियो लियब। वैसे तो हमार माई पढ़े लिखे के मौका दे ना हमका कि अलग से पढ़े पाउब। अब बर्तन मांजे के बहाना ही बैठी रहब तो हमार माई जाने ना पाए और हम पढ़ियो लियब। बिटिया, जवन जवन न तुहका समझ में आवे, सब क्वेश्चन लिख के धरे रहा करा और सब हमसे पूछ लिया करा। हाँ बिटिया, पूछ पूछ पढ़ा करा, जवन ना आवे तवन पूछा करा हरदम गुरुजी से। अरे माई, पढ़ाई देती हमका, का हरदम हरदम बीच में बोला करे थी टपर टपर। अरे मोरी माई रे, ई मोटकी हियाँ काव करत बिया? कहो मोटका, और कहूँ तुहका नाई गल्ली रही, यही गल्ली बा बर्तन मांजे के? अरे मोरी बहिनी, जौने के ताई डरात रहन उहै होई गवा। अब तो हमार माई देख लीस, अब हमका हियाँ बैठाई ना दे। चुप्पे उठ जाए मोटका हियाँ से। आए हैं बैठ के हमरे बिटिया के पढ़ाई सुने। बहुत होशियारी है, हे बड़ी होशियार है। तुहका हम खूब नीक के जानी थी। चली है कलेक्टराइन बने। कलेक्टराइन तो हम तुहका बनाई ना दियब। ओ देखा, इतना फीस जमा करके हम अपने बिटिया के पढ़ावत है ट्यूशन, आ ये फ्री में है ट्यूशन पढ़ाई। तुहका हम पढ़ाई ना लिखाई देबे, हैं? आए है बड़ी पढ़ाई वाली। चुप्पे घर का सारा काम धंधा करा, पढ़ाई लिखाई की तरफ ध्यान देवे के जरूरत ही नहीं ना। पैदा हुआ तो अपने माई का खाई लिहो, आ तोहार माई हमरे जीव का जंजाल छोड़ के चली गई तुहका। अरे मोरी माई हो, हमार यहू बैठक दूभर होइगा। हमार माई यहू ना हमका बैठे के लागत बा। अच्छा, लगता है सौतेली माँ है। गुरुजी, आप हमका पढ़ावत ध्यान दिए, महरिया का ध्यान दिया है? हाँ गुरुजी, उ तो उनके सबका रोज के बात है, उनके सबके बात ध्यान न दिया जाए। जाती है कि ना जाती है मोटका, कि धरे हनक के यही लागे? नहीं अम्मा, मारियो ना, जात हई, जात हई, चली जाब हियाँ से। अच्छा सुनिए श्रीमती जी, आपसे एक बात पूछनी थी। हाँ, कहा मास्टर जी। अच्छा, तो क्या ये आपकी बेटी है? अरे गुरुजी, कुछ पूछा ही ना, का हम बताई आपका। यही जान लिए कि जब से हमार बियाह भा तब से हमार करम फूटि गवा। जानत हैं गुरुजी, जब हम बियाह कई के आएन त ये नान भर के रहिन। काहे से ना, बचपना में इनके माई खतम होई गई रहिन, त इनके बाप जवन रहे वह हमसे दूसर बियाह कई लिहिन ही। का बताई गुरुजी, केतना एका सहूर सिखाई थी, लेकिन एकर एक्को सहूर नाय होत बा। अब देखा ही है गुरुजी, यही हमार बिटिया बैठ के पढ़ाई करत बा, त यही लाइके ये बर्तन मांजती हैं, डिस्टर्ब नाय होत बा? अच्छा ये बताइए, ये बिटिया भी आपकी स्कूल जाती है? हाँ गुरुजी, जात ही पढ़े। पढ़ावत लिखावत है साहब, लेकिन घर का कामो धंधा तो ढेर के रहत है। घर का काम धंधा न करिहे तो क्या करे? बिहान का शादी बियाह करबे, न कुछ करे धरे जानत रहिहे तो कैसे करिहे हुआँ? आ गुरुजी देखते हैं धीरे धीरे सयान होती हैं, कहूँ लड़का फड़का देख के शादी बियाह कई देबे, जइहे अपने घरे। अब बिटिया के अपने पढ़ावत है, ओका कलेक्टर बनाउब, स्कूल के फीस लागत बिया, ट्यूशन का फीस लागत बिया, आखिर अपने बिटिया के फीस जमा करी, पैसा खर्च करी कि चली इनका पढ़ाई लिखाई? ज्यादा थोड़ा पढ़ावे के बा इनका हमें। अरे कौनो खान पाल पोस के बड़ी कई दिहन, जियाए खवाए दिहन, उहे बहुत बाय। बचपने से इनका देखत भालत है, एतना कम थोड़ा बाय। इनका माई तो मरी गई बचपने में, हमरे ऊपर छोड़ के चली गई कुल भार। आखिर गुरुजी हमरे एक ठो बिटिया बा, ओकर पढ़ाई लिखाई देखी कि चली इनका पढ़ाई लिखाई देखी? बैठे बैठे बनाती है हो, गयू ना अबहीं? जात है अम्मा, जात है। गुरुजी आप पढ़ावे हमरे बिटिया का बढ़िया से, आ यहरी वाली बात ध्यान ना दिए, ई तो रोज का काम हुआ। खोपड़ी पे बैठ के टर टर कर रही हैं कब से, अब पता नहीं कैसे पढ़ाएं इसमें। का भा गुरुजी, कुछ कहिन ही का? अरे नहीं नहीं, कुछ नहीं कह रहे हैं। हाँ, अच्छा ठीक बा गुरुजी, आप पढ़ावे बिटियावा का, आ हम चली दूसर काम धंधा देख ली। हियाँ रहब त कुछ न कुछ बोला करब, आ डिस्टर्ब होए पढ़ैया का। हम जात हई, बढ़िया निधर के पढ़ावा। चलो अच्छा हुआ, सर से बला टली। हे भगवान, ये औरत कितना भेदभाव करती है अपनी बेटी और सौतेली बेटी में। देख रहे हैं भैया आप सब लोग, अगर भगवान हमका मौका देइहें तो हम यह बिटिया के जरूर मदद करब। गुरुजी, गुरुजी, एक ठो क्वेश्चन ना समझ में आवत बा, बताई दिए। लाओ अच्छा किताब दो, समझा रहे हैं। चला अब तो रात ही होई गए, हमरे घर मा केहू जगता ना है ना, सब सोई गई। यही खंभा में लाइट जलत बा, अब चली यही अंजोरे बैठ के पढ़ ली। दिन में तो हमार माई एक्को मिनट का मौका ना देते कि बैठ के पढ़ लिख ली। चलत है यही बत्ती के अंजोरे में रात भर पढ़ब और फिर सवेरे उठ के काम करब। अम्मा, ए हमारी अम्मा, देखा तहार बिटिया मेहनत कइके पढ़ाई करत बिया। हाँ अम्मा, हम तहार सपना जरूर पूरा करब, कलेक्टर जरूर बन के देखाउब माई। जौने दिन तहार बिटिया कलेक्टर बन जाए माई, वहीं से देख देख खुश होइ जाए। चली बहिनी, अब हाली हाली पढ़ाई कइली, ना अब सबेर होइ जाए, तो हमार माई वाई जाग जइहैं तो पढ़ाई न पाउब। अरे, ये तो वही बिटिया है जिसके घर पे मैं ट्यूशन पढ़ाने जाता हूँ। ओहो, बेचारी इतनी रात को खंभे के नीचे पढ़ाई करने बैठी है, वो भी इतनी ठंडी में। अरे बिटिया, सुनो। जी सर जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बेटा। ये बताओ बेटा, तुम इतनी रात को यहाँ पढ़ाई करने आई हो? हाँ गुरुजी, पढ़े आए है। दिन में तो हमार माई हमका छुट्टिए ना देतिन कामे से, 24 घंटा हरदम कमवे में रहे रहतिन, कहिए कहूँ ई कइ लिया, ऊ कइ लिया। अगर किताब लइके बैठी जाई थी तो देखते भर में छोरी लिया थिन, मारे लागा थिन। यही के मारा गुरुजी, अपने माई के चोरी चोरी हम रात में पढ़ाई करी थी। रात भर पढ़ाई कइ लेबे तो दिन भर काम करब। गुरुजी, हमहू अबकी कलेक्टरी के फार्म भरे हई, यही के मारा मेहनत से पढ़ाई करत हई, काहे से हमरे माई के सपना रहा कि हमार बिटिया कलेक्टर बने। तो गुरुजी, हमका चाहे जितना मेहनत करे के पड़ जाए, हम अपने मम्मी के सपना जरूर पूरा करब। भले हमरे मम्मी के स्वर्गवास होइगा, लेकिन अपने मम्मी के सपना हम जरूर पूरा करब सर जी। पढ़ाई लिखाई हमका बहुत अच्छी लागत है गुरुजी, हम खूब मन लगाए के पढ़ाई करी थी, हम अपने मम्मी के सपना जरूर पूरा करब। वेरी गुड बिटिया, अगर इंसान के अंदर हौसला हो, जुनून हो, तो कुछ भी कर सकता है। ठीक बा बिटिया, तू पढ़ाई करा, और जवन चीज समझ में ना आवा करे, ओका नोट कइके धइ लिया करा, और जब हम रोज यहीं से जाए लागब, तो हम तुहे बताए देवा करब। लेकिन हाँ, किसी को पता नहीं चलना चाहिए। अपनी सौतेली माँ को कभी मत बताना, नहीं तो वो हंगामा मचा देगी। नाही गुरुजी, केहू के ना पता चले, जान लिया तबे ठीक बा। अब खास कइके हमरे माई के तो बिल्कुल ना पता चले, नहीं तो ये तो हंगामा खड़ा कइन देइहैं। हमका तो जवन कहिहैं गुरुजी कहबे करिहैं, आपो को ना छोड़िहैं। अच्छा लावा बिटिया, जरूरी जरूरी क्वेश्चन्स जौन बा, ओका आज हम तुमका बताई दी, अपन ओका पढ़ लिहू। देखो बिटिया, दिखाई पड़ रहा है? पढ़ो खूब मन लगा के। हाँ सर जी, हमें देखाई पड़त बाटे, हम तो रोज यही पढ़ी थी। बस गुरुजी, वही इम्पोर्टेंट वाले क्वेश्चन्स बताई दिए, बाकी हम सब पढ़ ही लिहे है। हाँ हाँ बिटिया, हम तहार पूरी मदद करब। अच्छा ई बताओ बिटिया, कलेक्टरी वाला फॉर्मवा डाल दिहू कि नाय? हाँ गुरुजी, फॉर्मवा तो डाल दिहे है कौनो खान अपने माई के चोरी चोरी। चुप्पे से गए रहन है और फार्म डाल के चली आए, हमरे माई के पता ना चली, नहीं तो हमें फार्मवा न भरे देती। बस गुरुजी, यह दुइये चार महीना पेपर बचा बा, तो सोचत है खूब मेहनत करके पढ़ाई कैली, जौने पेपरवा दी तो पास हो जाई। काहे नहीं बिटिया, इतनी मेहनत से पढ़ रही हो, इतनी लगन से, जरूर पास होगी, जरूर कलेक्टर बनोगी। हाँ गुरुजी, अगर आप जैसन महान गुरुजी के आशीर्वाद रहे हमरे ऊपर, तो जरूर हम कलेक्टर बनब और अपने माई के सपना पूरा करब। ये कौवा दहिजरा का पूत है, सबेरहिन सबेरहिन आए के का जानी कहाँ से काँव काँव करई लागा थे। नीक से सोवई नाई देते। रह जा दहिजरा का पूते, भगवती का लूटे। मारे है एकदम से सो भारू कई देहे है। हुर, हुर, जा भाग, भाग। हुर, हुर। या कहता मच्छरन के मारा वैसे नाई राती भर नींद लागत। रजाई ओढ़ी के वल्ली थी तब उछिन्नी गड़े रजाइया में घुसरी जात है। ये भिनौखा तिनची मस्त नींद लागत है, तो ये कौआ दहिजरा पूते का जानी कहाँ से आके फाटी पारा थे, कोई कोई करई लागत है। हुर, हुर, हुर। हई, हई, हई। हुर। जात ना है उछिन्नी गाड़े दहिजरा पूते। जा भाग। हुर, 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 हुर। ये कौआ उछिन्नी गाड़े मारिन हमार नींद खराब कइ दिहिन। चला भिनसारव तो होइगा बाबा, अजुआर होइगा पूरा हरे। चली देखी मोटकी उठी बा कि नाय बही कि सौती नहीं बा टांग पसारे। अरे मोरी माई, मोटकी तो यहूँ नाई ना। हम तो कही कि जा अंगनवा में बर्तन वर्तन मांजती हुए, गए अंगनवा में देखी के आइन वहूँ नाई ना। ना बहिनी सरियावे के लगा बाय कि गोबर ओबर बहावती हुए। हम तो कही अबही सौतीन बा मोटकी, और लेकिन मोटकी तो खटियावा पर नाई ना। अरे मोरी मैया हो, ये मोटकी रतिये रात भाग तो नाई गए कहूँ? आई भाग गए हुए तबो भले बहिनी, कम से कम जंजाल से छुट्टी तो पाइत, बियाह गवन करे से तो छुट्टी मिली जात। नहीं तो बहिनी चाहे भिखमंगई खिया बियाह करब, तबो 10-20 हजार खर्चा होइ जाए। मंदिरे में करब तबो बहिनी कपड़ा लत्ता के पैसा तो लगबई करे। अगर मोटकी भाग गए हुए बहिनी, तो पूरे गांव में अब्बा 1 किलो लड्डू बटाउब। लेकिन का बताई बहिनी, मोटकी रहत रही तो सारा कमवा कई लेती रही, ना रहे मोटकी तो टहलिया के करे? अबहीं बर्तन नाय मांजा बा, पोछा नाय मारा बा, गोबर नाय बहावा बा, खाना अलग से बनावे के बा। आ चाही कमली लागत बा, केतनी जल्दी चाह मिली जाए। अब बहिनी 2-4 साल से कुछ करित धरित हइये नाय, हमार आदत छूटि गई बाटे। हमार तो चाह वाह बनावे के मन नाय कहत बा। अब कैसे हुए? एक ठो बिटिया बा हमार बहिनी, उ तो माचिसवा तक नाय जलावे जानत। ओसे तो आशा लगाउब बेकारे बा कि चाह बनाए के दे दे। मोटकी खेरब बड़ा जरूरी बा बहिनी, नाय हमरे घर के टहली कैसे होए? आखिर ई मोटकी गई तो गई कहाँ गई? आहि रे मोरी मैया, अब का होए? अगर हमार माई जान गए कि हम रात भर खटिया पर से गायब रहन और जाके हुआँ पढ़ाई करती रहन, तो हमार माई हमका बहुत कूटे। ला पहले कितबिया बहाई दी, तब कौनो बहाना मारी। चली पहले पता लगाई कहाँ गई ये मोटका। का रे मोटकी, कहाँ गई रहे इतना सबेरे सबेरे? आज बड़ी जल्दी उठी गई। अरे अम्मा, उ का हुआ ना कि आज तिनची जल्दी उठी गई रहन है, तो हम कहन ला जाई पहले गोबर ओबर बहाए आई, तब आई के घर के काम काज करी। और कहन गोबर ओबर बहाए दी, और भैंसिया का जौन है कि ले जाए के सरियावा में से बहरवा बहरी आई दी, बांध वानी दी, तो उहे गए रहन अम्मा। अच्छा चल ठीक बाटे, गोबर ओबर जब बहाया है तो चल चौका बर्तन कर ले जल्दी से, और जल्दी से नाश्ता बनाओ। चाह और नाश्ता बनाई के हमरे बिटिया के जल्दी से पहुँचाओ, नहीं अब ट्यूशन वाले मास्टर जी आई जइहैं ट्यूशन पढ़ावे। ठीक बा? ओकरे बाद हमार बिटिया कॉलेज जाए, जल्दी से खाना वाना बनाई के ओका तैयार कर दे। हाँ हाँ ठीक बा अम्मा, हम जात हई बना दिया जल्दी से नाश्ता। अरे बाप रे बाप, जाना बची गए ना, आज पकड़ जाए तो हमार माई धई के हमका खुमोची दियत। चली अब जल्दी से चौका बर्तन कैली और नाश्ता वास्ता बना के दई दी। अब का करी बहिनी, चोराए चोराए पढ़ाई करे के परत है हमका, लेकिन अब यह दुइये चार महीना बचा बाटे, मेहनत कइके पढ़ाई कैली, ओकरे बाद फिर जौन होए तवन देखा जाए। का बताई बहिनी, रात भर पढ़ाई किहे है, हमरे मारे औंघाई के लागत बा। लावा तिनचिप सोई ली 5 मिनट, तब जाई वही लगे काम वाम करी। यह देखा इनकै महारानी कै, रात भर सोई के ना इनका पेट भरा बा, फिर वलरि गई। हे महारानी, उठि जा दन्न से, ना अब्बै झोरै लागब मुंगरा मुंगरा। हे मोटकी, उठ। का करी तुहका, हाँ? पकड़ के झोंटा नोच ली तोहार, उखाड़ ली जुल्फी। अरे नहीं अम्मा, मारा ना अम्मा, का करी अम्मा, नींद लाग गई रही, तिनचिक हम कहन सोई ली। पकड़ के झोंटा उखाड़ ली अब तो। नचाओ गनगना के जाके हरिया परबू मोटका, बड़ी तोहरा नींद लागत है। अरे नहीं अम्मा, नहीं अम्मा, उखाड़ा ना बरवा, जात है, कइ लेबे कुल काम। फटाफट जाए के कुल काम कइ लिया सारा। हाँ, जात है। अरे मोरी माई हो, अरे दादा हो। माई नाही त, हो देखा, हम चली काव गए, ये पसर के सोवै लागिन। तोहार हाथ गोड़ तूर के मूज कइ देबै। हे, अबहीं का जाने है। हो देखा, हमरे बिटिया के देर होती बाटे, ट्यूशन पढ़े जाए का। आ ये मोटका अबहीं चाह नाश्ता कुछ ना बनाई के दिहिन ओका। जाई देखी मोटकी कुछ बनाइस वनाइस कि नाय, ना फिर वलर के सोई जाए कहूँ। जल्दी जल्दी डांट फटकार के ऐसे कुल काम करवाई ली। अब्बे हमरे बिटिया के जाए के बाटे कॉलेज ट्यूशन पढ़ के। जाई फटाफट ओकरे चाही नाश्ता के व्यवस्था करवाई। लावा हाली हाली बर्तन वर्तन मांज ली, आ मांज धोए के चली चाह नाश्ता बनाई दी। हमार किस्मत देखा, अब आपन किस्मत देखा। तोहार तो सारी जिंदगी यह झाड़ू पोछा बर्तन मांजम बीती जाए। कलेक्टर तो हम बनब हम। बिटिया हो, ए बिटिया। हाँ माई बोल। ए बिटिया, हना लिया पैसा लइ लिया, अब आज कॉलेज में जायो, बढ़िया नीक नीक चीज खा लियो कैंटीन में। मन के मोटका के भरोसा थोड़ा है बहिनी, हाँ, यही बर्तन मांजे, अब बनावे 12 बजे खाना। लिया पैसा, लइ जाए बढ़िया अपन लाइफ एंजॉय करा। एक बढ़िया होटल वोटल में खाना खाई लिया, हाँ, नीक नीक चीज बहिरे मिला था, खाई पी लिया करा। आ करे हे बिटिया सुन, 5-6 महीना होइ गया तही का ट्यूशन में पढ़ावत, कुछ आवत जात बा कि नाय? अरे माई, तू चिंता ना करा, हाँ, बस थोड़न दिन में हम कलेक्टर बने वाली हई। बस 2-3 महीना और इंतजार कर माई, तोर बिटिया कलेक्टर बन के देखाए। अरे वाह, हमार बिटिया कलेक्टर बनी जाए, त अपने बिटिया के साथे फोर व्हीलर में हमहू घूमब। हाँ, और का माई, फोर व्हीलर तो हमका मिलबे करे जब कलेक्टर बन जाब त। हाँ, सरकारी वाला। ठीक बा बिटिया, जा, जा तू अब, नहीं तो कॉलेज में तुहे लेट होइ जाए। आओ, अच्छा हे बिटिया, कहिया बा तोहार कलेक्टरी वाला पेपरवा? अरे माई, भुलाई गए, परसों ही तो हुए, बिहान नाई परसों। अच्छा ठीक बा अम्मा, हम जात हई, बाय बाय। बाय बाय हमार पुतवा। देख लिहो मोटका, हमार बिटिया कलेक्टर बने, कलेक्टर। हे, आ तू, तू यही घर का नौकरानी के नौकरानी रहि जाबू। काहे से ना, तुहार तो बचपना से किस्मत नाई ठीक बा। पैदा हुआ तो अपने माई खाई गए, अब हमरे कुल घरन का खाप लपटियानी है। यह गोबर काछा और बर्तन मांजा, सबका बनावा खवावा, यह तोहरे किस्मत में लिखा बा। हे, चली है कलेक्टराइन बने। आय है बड़ी महतारी के सपना पूरा करे, कलेक्टर बनी है। तोहरिन खान बिटिया अगर कलेक्टर बने लागे ना, त दुनिया में सरकारी नौकरी में सब भर्ती होइ जाए। हाँ। आय है बड़ी कलेक्टर बने। ए कलेक्टराइन साहिबा, बर्तनवा मांजा, का ताकत यह टुकुर टुकुर। यतना नीक तोहार किस्मत होती ना, त तोहार माई अब तक जिंदा होती, जिंदा। हे भगवान, परसों हमार पेपर बाटे, ऊपर से हमार माई जवन यहाँ 24 घंटा हमका ताना मारा करथिन। कौनो खान रात बिरात पढ़ लिख के तैयारी कइले है, त पेपर कैसे दिए जाबे? हमरे त कुछ समझे में ना आवत बा। परसों हमार पेपर हुए, अब कैसे हम पेपर दिए जाब? सौतेली महतारी हमार इतनी खुर्राहटी है कि अगर अब्बे वनसे कुछ कहब त धई खइहैं, वही तो पैसा कौड़ी दिए वाली नाई है। हे भगवान, आपै हमार कौनो मदद करे, नाई हम पेपर ना दिए पाउब। इतना मेहनत कइके हम पढ़ाई करे हई, हमार कुल पढ़ाई व्यर्थ चली जाए। बिटिया, ए बिटिया। अरे सर जी, सर जी नमस्ते। हाँ, खुश रहो बिटिया, खुश रहो। अच्छा ये बताओ बिटिया, फार्म तो डाल दी हो कलेक्टरी का और परसों पेपर भी है, तो तैयारी वैयारी की हो बढ़िया से कि नहीं? गुरुजी, तैयारी तो हम बहुत मेहनत से करे हई, लेकिन अब का बताई, हमरे लगे पैसा नाई ना कि हम भाड़ा किराया लगाए के चली जाई आपन पेपर दिए। तो गुरुजी, इहे हमार पेपरा देवा में हमार तिनची हेल्प कइ दिए। कोई बात नहीं बेटा, तुम चिंता मत करो, तैयार होके चली आना गांव के बाहर और हम आपको लेके चलेंगे, अपनी बिक्की पे बैठा के पेपर दिलवा देंगे, फिर लाके घर भी छोड़ देंगे वापस। हाँ गुरुजी, हमरे माई के ना पता चले, नहीं हमार माई हमार बकला निकोल लेइहैं। नहीं बेटा, तुम चिंता मत करो, तुम्हारी माँ को कुछ नहीं पता चलेगा। अरे गुरुजी, का बात बा? अबहीं त 10 नाई बजा, आज बड़ी जल्दी आप चला आए। ऐसा है ना श्रीमती जी, 6 महीना हो गया आपके घर पे ट्यूशन पढ़ाते, तो थोड़ा पैसा वैसा मिल जाता तो ठीक रहता। अरे हाँ मास्टर साहब जी, पैसा तो आपका दियइन का बाटे, लेकिन का करी, जौन पैसा रहा कुल तो अपने बिटिया के दइ दिहन आज हम। काम करें गुरुजी, काल ही आप आइ जइहें, काल ही आपका पूरा पैसा दइ दियब। हाँ, आज अपने हस्बैंड से कहि के खाता में पैसा भेजवाइ लियब। चलिए कोई बात नहीं, आज नहीं तो कल ही सही। ठीक है, फिर अब मैं चलता हूँ। हे भगवान, आपका बहुत बहुत धन्यवाद। लागत है कि गुरुजी के रूप में आपै आइ गवाए हैं धरती पे। पढ़ाई में हमार इतना मदद कइ दिहिन और पेपरो देवावे में मदद कइ दियत हैं। चली हाली हाली काम वाम कइ ली और जौन बाकी तैयार होई, परसों पेपर बाय। पेपर दइ दी कौनो खान, इतनी मेहनत करे है कि जान भगवान हमार साथ दइ दिए। अपने बिटिया का है, इतना बड़े कॉलेज में पढ़ावत है, और इतनी फीस जमा कइ के बढ़िया ट्यूशन पढ़वावत है, हमार बिटिया जरूर कलेक्टर बनी। अब दुइये दिन में हमार बिटिया कलेक्टर बने वाली बा। चली हम जल्दी जल्दी तैयारी करी, पूरे गांव में लड्डू बंटवाउब, डीजे बजवाउब, अब बधौआ घुमाउब, अब पूरे गांव में हियाँ भंडारा करब, भंडारा। पूरे गांव के मनई जनिहैं कि केहू के बिटिया कलेक्टर बनी बा। अरे, ई का कहत है यार? तू तो हमसे प्यार करत है ना? 10,000 रुपया महीना अगर ना दिहु हमका, तो जतना फोटो तोहार बा हमरे साथे, सब सोशल मीडिया पर वायरल कइ दियब। फोटो वायरल करबा हमार फोटो? अब त हम तोहार फोटो वायरल कइन के रहब। मारियो तू काहे हमका? ला मोबाइल निकाल, निकाल जल्दी मोबाइल। तुहका पता नाहीं ना, परसों हमार कलेक्टरी के पेपर होए, अगर पास होइ गएन और बनि गएन कलेक्टर, त तुहे ऐसन कुटाई कूटब ना कि जिंदगी भर तू न भुलउबा। प्यार के नाम पे इतना बड़ा धोखाधड़ी, ब्लैकमेल करबा तू हमका, ब्लैकमेल। दुनिया का हमार माई ब्लैकमेल करे, और तू आहे हमका ब्लैकमेल करे। अरे वाह, हमरे तो हंसी आवत बा। अरे पढ़ाइयो के हउ कलेक्टरी पास करे वाली कि चली हउ कलेक्टरइ बने। देखा अब हम तोहार फोटो कैसे वायरल करी थी। घबरा ना, बनाई थी तुहका हम कलेक्टर। देखा हम तोहार कौन हाल करी थी। अरे बाप रे बाप, ई कौने के चक्कर में पड़ गएन हम दादा। कहूँ फुराई ना हमार फोटोइया वायरल कइ दिए। परसों हमार पेपर बा बहिनी, चली पहले अपने पेपर के तैयारी करी, जौन होए तवन देखा जाए। जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई। बिटिया कलेक्टर आज बन जाएगी, गांव में नाम रोशन कर जाएगी। हमको तो लड्डू भी मंगवाना है, डीजे वाले को भी बुलवाना है। आज हमार बिटिया कलेक्टर बनि जाए। आज हमरे बिटिया के पेपर होत बा, हमार बिटिया पेपर पास कइ के कलेक्टर बनि जाए। आ ई मोटकी कहाँ के चली गए? लागत बा भैंस वैंस खोल के लइके चली गए चरावे का। हाँ, लागत बा भैंसिया चरावे गई बाटे आज, बहुत देर से नाहीं देखाती बिया। अरे चटकीला जिज्जी, आज तो बड़ी खुश हयू। अरे दखिनहा बहिनी, खुश काहे न होई, आज खुशी वाला मौका आइ बा। आवा बैठा बहिनी खटियावा पे, चाह वाह बनाइ के पियाई। काहे चटकीला जिज्जी, तोहार मोटकी बिटियावा नाई ना का? अरे जा हो दखिनहा, जौने मनई का नाव लइ लिहू तू, हमार मूड खराब होइगा। वकै मनहूस का नाव ना लिया करा हमरे सामने। गए होए कहूँ भैंस वैंस खोल के चरावे। सबेरे उठ के चौका बर्तन कई दिहिस, खाना वाना बनाई दिहिस, तब गए बा भैंस चरावे। हमार बिटिया आज गए बा कलेक्टरी के पेपर दिए बहिनी। बिटिया हमार आज पास होई जाए बहिनी, कलेक्टर बनी जाए, तो तुहू के फोर व्हीलर पे घुमाउब। अरे चटकीला जिज्जी, आजे पेपरवा होत बा त का आजे पास होई जाए तोहार बिटियावा, आजे कलेक्टर बनी जाए? और का हो दखिनहा बहिनी, आजकल डिजिटल जमाना बा, हाँ, बहुत फास्ट काम होवत है। ऑनलाइन कुल पता चल जात है बहिनी, के पास होइगा के फेल। चला चटकीला जिज्जी, ई तो बहुत अच्छी बात बा। अम्मा हो, ए अम्मा, अरे अम्मा, आवा जल्दी बहरवा। अरे चटकीला जिज्जी, लागत बा तोहार बिटिया कलेक्टर बन के आइ गए। हाँ हो चटकीला बहिनी, सही कहती है, चली जल्दी स्वागत करी अपने बिटियावा के। मुझे ईश्वर ने ये दिन दिखाया, मेरी बिटिया को कलेक्टर बनाया। ला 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 ला। अरे मोरी माई हो, सौतियली बिटिया बनि गई कलेक्टर, त हमार बिटियावा काव करिस? ए अम्मा, हमका कुछ होता ना रहा पेपरवा में, यही के मारे हम फेल होई गएन अम्मा, फेल। क्या हुआ श्रीमती जी, सौतेली बिटिया कलेक्टर बन गई, अच्छा नहीं लग रहा है आपको? अरे मास्टर साहब, एतना दिन ले हमरे बिटिया ट्यूशनवो पढ़ाए रहा, कॉलेजवो पढ़े जाती रही, तब ऊ फेल होई गए। एका तो हम पढ़ाइयो ना दियत रहन, तब कैसे कलेक्टर बनी गए? तुम्हें नहीं पता है, जिसका कोई नहीं होता उसका भगवान होता है। किसी अनाथ बिटिया पे इतना अत्याचार नहीं करना चाहिए। तुम्हें क्या लगता था, तुम इसको पढ़ने नहीं दोगी तो ये कुछ कर नहीं पाएगी? इतनी मेहनती बिटिया है कि बेचारी रात रात भर जाग कर पढ़ाई की है, वो भी सड़क पर बैठ के, खंभे की लाइट में, तब आज जाके कलेक्टर बनी है। अरे मोरी माई हो, बहुत सताए है अपनी सौतेली बिटियावा का। अब तो ई कलेक्टर बन गए, लागत बा अब तो घर मा रहकुत भारू होई जाए हमरे सबके। अब हमरे माई बिटिया के ठेकान ना लागे कहूँ। ए बिटिया, माफी मांगे लायक करम तो नाई के है, लेकिन एक दाई माफ कइ दिया बिटिया। और हमरे सबका यही घर में रहाई दियो, नाई कहाँ जाब। बड़ी होई के आप हमसे माफी मांगत हई अम्मा, ई हमका अच्छा नाई लागत बा। आप चाहे जौन हमरे साथे किए हुए, चाहे हमका बिटिया आपन मानत रही हुए, चाहे न मानत रही हुए, लेकिन हम आपका आपन माई जरूर मानी थी और बिट्टी का छोट बहिन मानी थी। आज हम अपने मम्मी पापा का सपना पूरा कइ दिहन, आप दोनों जनी से हमका कौनो शिकायत नाई ना। देखा श्रीमती जी, ये होती है महानता। गुरुजी, जितना आदर हम आपके करी थी, उतना आदर हम अपने मम्मी के करी थी। सग माई भले नाई है हमार, लेकिन अपने अम्मा का हम सग माइन केतना मानी थी। धन्य हुआ बिटिया, आज तू साबित कइ दिहू कि केतना मुसीबत रहे, अगर इंसान चाहे तो कुछ भी कइ सकत है। अरे चटकीला जीजी, अब मुँहा का बनाए हो? बिटिया कलेक्टर बन के आरतिया वारतिया उतारबू कि नाय? हाँ दखिनहा बहिनी, काहे नाय? मैं तो आरती उतारूं रे कलेक्टराइन बिटिया की, जय जय हो बिटिया रानी जय जय हो, जय जय हो बिटिया रानी जय जय हो। कलेक्टर बनी गई बिटिया हमार, धन धन भाग्य हो। लाई चार चक्का गाड़ी दुआर, धन धन भाग्य हो। पैया परू बार बार, आरती करू हजार बार, हमार निकू मुकू बिटिया रे, मोरी सोना सोना बिटिया रे। मैं तो आरती उतारू रे कलेक्टराइन बिटिया की।